है बैगवा पकड़व यार, बहुत तेज पेशाब लाग है, हम पेशाब कई के ही झट से नहीं आई थे, तू यहीं रह्यो। हाँ, हाँ, ठीक बा, जाओ कई के आओ जल्दी से। हाँ, नाय कहबो कि घर से ई कुल काम कई के चली, रास्ता में पेशाब लागे, जाओ जल्दी से, हाँ। काहे गुस्सात हयू यार? गुस्साओ ना, तुहें आज तोहरे घरा पहुँचाई दियबे, चाहे एक महीना रहो, चाहे 6 महीना रहो, बलाई बनाई। हाँ, हाँ, ठीक बाटे, जेतना दिन हमार मना कही, ओतना दिन रहि के आइब। हाँ, तू चला आयो छोड़ के, लेकिन इहे बतिया पर जात है कि तुहका खनवा के बनाए के खियाई? अरे, अरे, मोटकनौ, तू खनवा का टेंशन ना लियो, खनवा हम बनाई के खाई लेबे। हाँ, तू खाली आपन टेंशन लियो। अच्छा, जाओ, जल्दी से ही, जल्दी से आवो। का करे कहे चलित है, 2-3 महीना रहब, कपड़वा तो लेबे करे न है। आपन वहीं रहे, अकेला बनावे खाए झिनकू के बप्पा। अरे, अरे, बड़की जिज्जी हो, ए बड़की जिज्जी। का हुआ ललका बहिनी, कहाँ रहियो? तोहरे घरा गए रहेन तुमसे मिले, रहबे नाई करियो। अरे बड़की जिज्जी, चली गए रहेन गउँवा में, थोड़ा काम रहा है। बड़की जिज्जी हो, ई तो कहाँ जात हो पूरा सज धज के तैयार होई के? साड़ी वाड़ी खूब वीआईपी पहिरे हो, बैग लिहे हो, अकेले कहाँ चल दिहो? अक्को नाई बतायो नाई बड़की जिज्जी, ही नाते पूछित हन, बुरा ना मानियो, नाई तो कहव कि टोक दिहिस ललकी। अरे नाई नाई बहिनी, यमहा कौन टोके वाली बात है, रास्ता में मिली तो पूछ लियो। हम अकेले नाई जाइत हन, झिनकू के बप्पा गए है पेशाब करे, अब्बे अइहैं तब लियाई के जइहैं। झिनकू के बप्पा पेशाब करे गा है? अरे केतना देर से पेशाब करे गा है, इतना देर तो हम्मे आए होई गए, अबहीं आए नाई, कहाँ चला गए? तुसे बताई गए है कि पेशाब करे जाइत हन? अरे हाँ ललका बहिनी, तब और का, मने हम झूठे कहित हन? जिज्जी वो पेशाब करे नाई गए है, बहाना कई के गए है। वहीं देखे ना पुरबहिया लगा, वहीं बैठा है, उनके घरा जाई के कान का बतुआत रहे है, और कुछ खात रहे, दिहे रही पुरबहिया, जानियो, हम देख के आए ना, अबहीं अब्बे देख के आई। आय सही में रे ललकी तै देखे है? हाँ जिज्जी, और कहत रहीन है कि मोटकनी चली जाई आज, अब वहीं खड़ियाए का है, अब्बे चल भेज देबे, ओकरे बाद हम तू रहा जाए सकून से। वो देखव न हई जमाई लइके जाए। अरे दादा हो, दहिजरा के पुतवा के देखो, हमसे कही के गए है बनवरिया कि हम पेशाब करे जाइत हन। देखियो, चलो हम जाबे ना, अब नैहरे ना जाब बहिनी। अरे हमार ललका, अच्छा करू बताई दियो। चलो इनके इज्जतिया बनाई दे आज, अब हम ना जाबे इन्हें छोड़ के ही। इनके मन जौन बाटा बहुत बढ़ी गए बा, ज्यादा बढ़ी जात है। चल, चल ले ललकी, चल घरे घूम चल। हाँ दीदी, चलो ई, चलो। लाओ हम बैग वाले ई, चलो।